लावा धइ दी हम। ले धर दे भाई, एक काम करा। का? पाउच लेवा हमार। काती मामा? हाँ। पाउचवा त ना आया है यार। का है, एका मतलब अच्छा हमका तू। अब यार, एमा के बनावे वाली कौन बात है यार मामा? भाई बोला काम इतना होते है, हम कहे भाई बहाना बोला लेते, माँ दवाइयो छिड़क देबे। लागत यार इतनी गुस्सा है, का बताई अब तोहका हम। जीजा, तू हमरे घरे कभो ना आए होता। का करी सड़ुआइन, तोरे दीदी हमका कतो जाए ना देती। कौन बहाना लेके चला आवा करा? कवन बहाना ली? हाँ, एक बहाना होइ सकत है। का? तू बीमारी के नाटक कइ ल्या। कौन बीमारी? आय? कौन बीमारी? जैसे तोरे तू खटिया पहुड़ी जा, तोरे अम्मा पूछे, "बिटिया का भा?" बता दो, लबेरिया पकड़े हमरे। लबेरिया ना जीजा, मलेरिया कहा है। हाँ, मलेरिया पकड़े है, ठीक है? ओकरे बाद तोरे भैया रे परदेस में है, तोका के लिए जा इलाज करावे बिना, तुरंत अपने अम्मा से कह दो, "काम करा, जीजा बोलाइ ल्या।" तुरंत हम गाड़ी स्टार्ट करब, तब हम आउ पाइ जा तोरे घरे। हाँ, ये आइडिया अच्छा है। ओकरे बाद घुमाऊ टहराए दे, फर्जी अल्ट्रासाउंड रखा है, वो ले चलब, दिखाई दे। ठीक है। इस तरह हो सकत है। कल जाओ तो नौटंकी का कइ लो। ठीक। का भा जीजा? कहत है सड़ुआइन, करौंदा खाबू? हाँ जीजा, चला। तू ही रुका, हम लइके आवत ही। ठीक है। यही खड़ी रह, हम लावत ही। ए, पैसा पैसा करती है तू, पैसे पे क्यों मरती है? क्या होता है पैसे का, मैं पैसे की लगा दूं ढेरी, मैं बारिश कर दूं पैसे की, तू जो हो जाए मेरी, मैं बारिश कर दूं पैसे की, तू जो हो जाए मेरी। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। मस्त। का होता हियाँ हो? हैं? का होता हियाँ? कुछ ना, घाम लाग गए, छाहत रहे। छाहत हा तो हियाँ गाना गाए गाए छाहत हा तू? ना, भैंस छोड़े गए ना, वैसे हम तनी रुक गए ही। कहाँ बा भैंसिया, कतो देखात तो नाहीं है। अरे अबे छोड़े ना आए ही। हाँ। अबे खेत देखा रे, कौने खेत में घास ज्यादा है। तू भैंसे के इंजीनियर है का? अरे यार, वही खेतवा में दोबब। हेमू सुना, तो अब हम सारा गावती निकाल देब गौनई, हम बताऊ देत ही। हमार सड़ुआइन खड़ी है, पैसे की लगा तू ढेरी करती है तू, हैं? अब यार गाना गावत ही हुआँ अब। गाना गावत है। सुबह शाम दुहा दूध, ओकरे बाद गाना गावत हा, जो तू हो जाए मेरी, लगा दूं पैसे की ढेरी। अरे हमको लगा सुने ना तू, हम कहत रहे दूध भेज दूं डेयरी, मतलब डेयरी में दूध हो जात ना हमारे। अच्छा। हाँ। आ बाटे तू, पता ना कान क्या नेउरे से रहता है, यहाँ से मारिया में तू। बताए जौन अपना चोन्हियारी ऐसा ढंग के रहे, बताए देत ही। हम इनका देख के ना गावत रहे। ते हियाँ खड़ा का करे भया? यार, ई तोहार जमीन है, हम कहत ही, हम चकरोटे पे खड़ा ही। चकरोटे पे खड़ा, कतो भी खड़ा होइ जा ना। हमार सड़ुआइन खड़ी है, हियाँ तू है खड़ा होइ जा, दुनिया भर बकता ही करता है। अरे, तो कुल घाम है यार, कहाँ चला जाई यार? घाम है। यार, सड़ुआइन तोरे नोच लेत ही हम की। फालतू ना बोला ना भाई, पिटाई जाबे, हम बता देत ही। अरे, तो लाठी हमरे पास है भाई, लंबा लंबा ही पहुँच जाबे फिर। अरे, तो लाठी है ना, तो भाई हम जाऊ सकी, तो बाद में तोका हम बता सकित है। हाँ, तो जा फिर। हाँ, हाँ। अब का लखत है वो उल्लू ये से? करौंदा देखत है, समझे? हाँ, हम कहे भाई, और कुछ देखते तो भाई तोड़ ताड़ दीत। एक काम करा। का भा जीजा? जीजा का भा? जीजा कुछ ना भा, बैठा तू। चला। अब का लखत है? लखी ना का बे? अरे, तो हमका का करे लखत है यार तू? हम तोका ना लखत ही। तो? हम अपने सड़ुआइन देखत ही। एक ही करौंदो दे सड़ुआइन। अरे, चेक कर, मीठा है कि नहीं? जा तोड़ ला खुद। कबे? करौंदा खट्टा हो तो मीठ कब से होए लाग? अरे हम कहे इनके हथवा के जान मिठाए यार। अच्छा। आ यार, बड़ी मीठ मीठ करे यार, मूड़ न समकाओ, समझे कि नाहीं? तो यार, कितना मूड़ है जो हमेशा सनकते रहत है। चल। हेलो मामा। हाँ। का करता है? अरे यार, घाम मिला के कहूँगा। कहा तो एक ही काम रहा, तनी चलाउते है। अरे यार भैया, कौन पार्टी, कौन काम पड़ गया तुम पर? अरे वही धनम तनी दवाई छिड़के के रहा। आराम करे देते एक घंटा यार, तुम फालतू। अरे यार, हम कहे चलाउते तो इसे की पाउचो रखा रहा है। लल्लू, कहाँ गया हो? मशीनिया ला छी दवाइया छिड़के। अरे, तो फोन करे कहे ना, हुआ ना करे, कैसे अचानक फाट पड़े। चल यार भैया, टंकी निकाला यार। कहो मामा, हम तोरे लगे फोन करे चला, वो दवाई छिड़के गया, तू कहे यार आराम करते, अउबे न करब। तू दुनिया के निपोरा लगा ले था, पाउच खाती ना, तू है भक्ता आवत है हम। अच्छा, मतलब पाउच नाम सुने तब आया? तब यार, का हूँ, अपा भाभी रही थम की। चला। आवा जल्दी। लावा धइ दी हम। ले धर दे भाई, एक काम करा। का? पाउच लेवा हमार। काती मामा? हाँ। पाउचवा तो ना आया है यार। का है, हम एक मतलब अच्छा ये बनाया हमका तू। अब यार, एमा ये बनावे वाली कौन बात है यार मामा? भाई बोला काम इतना होता है, हम कहे भाई बहाना बोला लेते, माँ दवाइयो छिड़क देबे। लागत यार इतनी गुस्सा है, का बताई अब तोहका हम। अब आज के बाद पाउच लालच हमका जिन बोला, बता देते, काम धाम करे, बता देते, समझे नहीं। यार मामा, गुस्सा जिन पी ले है, कौनो आने दिन पी ले है। चुप रहो यार, फालतू बोलत है। सारी दोपहरी दवाई छिड़को है, बतावता है। और जो ना छिड़के के बाद बतावता है, ये नहीं ना। आज बाद बोला, आज बता देते हैं एक बार। हमका समझे यहाँ कि हर पाउच के लालच इनका सुना दे तो गिर पारी हैं। आज बाद बोला ला, देखत तो है। हल्के में लेत हैं। पाउच निपोर अगला बोला ही बतावता है, ये नहीं ना। हेलो मामा। हाँ। कहा तो यार, चलाओ तो एक ही पाउच रखे रहे। एक बात बताई, आप ही आओ, पाउच निपोरा रखे रहा। अरे मामा, झूठ ना बोलते, सही सही यार, तू अउबे तो। अरे हमका ई सब जिन बतावा, अंधेरे लाठी एक्के दाएं रहत है। अरे। तोरे घरे कबो न देखा, अब यो जान ले हम। तोहका यार विश्वास है ना, काम कौनो न करब अब की सही सही। अरे तू फोन रखा बस तू। बतावा था, पाउच लालच बोला लेत है, ओकरे बाद देबो नहीं करते। अब तोहका कैसे यकीन दिलाई यार मामा, आवा सही सही बात है अब की। सीधे फोन रख दे बस। मतलब ना अउबे? नाही ना आउब। अरे यार, चला आवा समझे, अब की कुछ ना फंसाउब ना, अब की एक दाम फंसी तो हर दाम फंसते रहबे। अरे यार, तोहरे पाउच लालच अब काम धाम कबो न करे, अब तोहरे ये समझे कि नाही? रखा आप है। चला ठीक है, ना अउबे तो कौनो बात है नहीं ना, फिर दूसरे के दे देब।